एकरे उनका समझा। का रे टाइगरवा? हाँ। जब से देखा जाए तबे से तो ये करत है ड्रामा। मारे का सारे पटक के तो। अरे भाई। बहुत बोलत है। अरे, अरे, अरे भाई। काहे बे? अरे साले। अबे साले। साले भाई के, साले भाई में कसान गए बे। तो साले नहीं के, इनको साले के बताई। रुको रहा, हम तो साले के काट दे, तो जान ले, तो साले नहीं के। मर गए, साले, रात का बताओ, साले, बताओ। जा दे बे, चल। बहुत बोलत रहे, पगला रहे। तेरे बड़े भाई बना। आओ, चलिए। तेरे ये मरा भी तो लेके आया। साले लेके। वो कहावत भाई, गेहूं की कटाई, टाइगर की पिटाई। ना साले, जा, जा, अब गेहूं काटा। साले कंजर, ये भाई है, साले दुश्मन है तू हमारे। ना साले, हम बताओ तोका सबका। कौन पड़ा रहा है? ना बताओ तोका। हम अपने प्यारे प्यारे दर्शक भाइयों लोगों को सादर प्रणाम करत है भैया। भैया, हमसे कौनो भूल चूक गलती होइ गया वीडियो बनावे में, तो क्षमा का आभारी है भैया, हमका माफ कर दिया भैया। और भैया, आप सबसे हमार विनती है भैया, ई कॉमेडी बनाए ही ते गेहूं के कटाई और टाइगर के पिटाई। भैया, जैसे वीडियो होए, कमेंट कइ के जरूर बताइए। और भैया, अपने छोटा भाई के सपोर्ट करें और हमार वीडियो शेयर करें भैया। और जे केहू भैया अगर हमार चैनल सब्सक्राइब ना करे हो, तो भैया, हमारे अपन छोटा भाई, छोटा नाती पोता समझ के हमार चैनल सब्सक्राइब कर ले, ताकि अगर हम वीडियो डाली, आप लोगों तक पहुँच जाए भैया, और आप लोग अच्छे से सह परिवार देख सकें। भैया, हमरे वीडियो में अश्लीलता ना बा। अगर कतौ भूल चूक होई होए भैया, ऐसे बात ना बा। अगर होइ जात होए भैया, छोटा भाई समझ के माफ कर दीजिए। आपसे हमार विनती है भैया, ये टाइगर कॉमेडी शो का सपोर्ट करें और हमारा वीडियो शेयर करें। ये भैया आपसे हमार विनती है। ठीक है भैया, प्रणाम भैया। चला टाइगर भैया रे, सबके दोनों जने, दोनों बड़का भैया और टाइगर भैया काटत हा। चला जल्दी गेहूं काटा है। कितना कहाँ का रे बे? तू मार दे ले बे। तू घूमे, घूमे, घूमे चले जात है। मार मत भाई, हम कतौ जाब, अपने बता। चल, तू मार काटा जल्दी, जल्दी। और मारत है। हाँ, चला जल्दी भाई, काटा। भाई, बतबो करब भाई। हाँ, चला बता दे। हाँ, एकदम का मारत, हाँ। चिल्ला ना, जब तू पारा तो हम। वही मौत दे दे भाई। चला जल्दी, जल्दी काटा तू। बहुत मारे वाला बना बाटे। ना बिगाड़ो कहीं मरबे करत है। चला जल्दी जल्दी गेहूं काट लेवे जाए भाई यार। चलते तो ही एगो कहीं चली। दिनम तो रतन रखत का तोरे? तू चला, हम मुँह उत के आवत है। चिल्लाना जल्दी, जा फिर हागी बाबा। हाँ, हम जाती के आवा फिर जल्दी। हाँ, आवत है। ठीक है? हाँ। हाँ, हाग के आओ जल्दी जल्दी। हम जा रहे गेहूं काटे। का हो भाई करा? हाँ भैया। तो आए हमसे कौनो दुश्मनी है का? नहीं। तो कहा यार, ही घमवा में हमाइन का अकेले डाहत हा, वो दोनों जने का लागे तो हा, कौनो दूसरा सगा लागे का? नटवर और साहिल। कतौ घूमत होइहैं। तुहैं उनको खोपड़ी पे चढ़ाए हा, ठीक है कि नहीं? हाँ। इतना घाम बदरासन चटकत है, तो का हमाइन के पाई यहाँ नरम आदमी जोते यहाँ सीधा साधा। और उनके दोनों ने छोड़ दे छुट्टा साँड़। का करबे, गदेला है, घूमत है बे। हाँ, वो गदेला है। बियाह कइ दे ससुर, दू दू ठे लड़के होइ जाए, गदेला है न। हाँ। कहाँ ही बिना अबे बियाह ना करे, नहीं लड़के होइ जाए जल्दी से। नटोरो गदेला है। अरे, तब दोनों जोड़ी है, जनता है, अब हमारे तो है, है। अलगे बात है। देखा, अलगे बात ना है, देखा भकरा, हमहू फिर कह न पाउब, तो हम बता दे सीधी सीधी बात। इतना घाम पड़ता है, हम बोलत ना है, देखे मतलब यही जोते पड़ा रहा बे। जा देखा, हेर के लावा फिर, और का कही? अब ये सब करबा करी, जाए हम हेर के ले आई, निपोर के लेके आई, ये घामे में चुरक बहा देता है। कल से हम आउब, आउब ना, हम बता देते ही। तो हम इज्जत करी थी तो हमसे अपन इज्जत धोवावा ना। साले का 3 बजे सुबेरे से लिया चला, हड़ो, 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 हड़ो कह के। इनका कुछ समझ में आवत नहीं। हमारी सबसे ज्यादा खाइत का? खात के दायत ना कहबे। हमारी सबसे ज्यादा खाई थी। और का? हाँ, हम भाई ससुर कहीं कि कुंभकर्ण लीलत चला जाई थी। हाँ, पहले रहा उनके भाई। खोपड़ी हमार सनकाए जिन जान ले। हाँ, नहीं का करबे? देखा, तू हमार बड़ा भाई है तो बड़ा भाई बन के रहा। हाँ, फिर काटा, छोट है, छोट बन के रहा तू। तो यार, का करबे ही, डाक मार देबे अकेले हम इनके। तो जा घरे फिर, यहाँ गरमाना ढेर के। उनके दू दुनो काहे ना बोलते हैं? जा हेर के लावा तोहिन। जा हेर के लावा तोहिन, जा हेर के लावा तोहिन। 4 बजे जगाइ देते हमका, उनके दुनो ने ना जगा पउते। ससुर कहे, हम ना बोली तो हम इनके नरम पाए हैं। चल रे टाइगरवा, चल रे टाइगरवा, उठ रे टाइगरवा। 3 बजे धइ के ठेलब चालू कइ देते हैं। वो कहती ससुर कहे, कटावा 8 बजे रात तक। बतावा, 8 बजे रात तक केउ गेहूं काटत है? दिमाग खराब करत है। इस चलल ना पाए, हम बता दी तू तोका साफ साफ। ना तो तू हमका अब आइने भले हमार शादी बियाह ना भा, हम वो अलग कइ दे हमका। जो हमार हो, हमार हिस्सा दइ दे। ठीक है, अब की बार कटाई ले, अगले बार अलग हो जाए। अब की बार नाही, ओनहु दू दुनो के बोलावा करे, नाही तो एक हम कटाब उटाब ना। ठीक है, अब की बार कटावा, वही जाई थे हेर के लाई थे। और अगले बार सब जने अलग हो जाए, बिना बियाहन के। बियाहन के, बियाहन के, आराम पाइ गया। बबुआ ने पोरी वैसे नहीं यहाँ खोपड़ी पे चढ़ाए ले यहाँ। बड़ा भाई है तो बड़ा भाई बन के रहा ना, सबके मिला के चलबे। कि खाली हम ना बोले तो हमारे न केवल जोतत रहा। न सारे पानी आवत है, न सारे दाना आवत है। मनई है कि शैतान है हम। कहे तो रहे लइके आया उन्हन के। का जानी कैसे कहे रहे हा? तो भुलाए गए होइहैं, खेले वेले चला गए होइहैं। अब वहीं आ गई है, एक तरफा होके बोले लगबे। हाँ। का हो भाई करा, ये न गेहूं काटत 3 बजे आइ के? नहीं, खेतवा पलट दे। अरे यार भैया, 3 बजे का आइ के गेहूं काटत था, ये न काटे यार। अरे नहीं आवा। हाँ, का बाटे? जल्दी जल्दी काटा। तू हमका मजदूर बना के लेके आया है का हियाँ? अरे सुना, पहले चिल्ला ना, जल्दी जल्दी काट ला। तू कहाँ रहा है? हम चला गए गोली खेले। कहो, तू इनके गोली खेले भी ना छोड़े यहाँ? कबे तोका कहे है जौन है, वो लेके आए पानी वानी, कहाँ रहे अबे तक? यार भाई, पानी भूल गए। पानी भूल गया। यार, तू साँड़ सब हो गया, हाँ? देखा, ये चल ओल ना पाए, हम बता दी साफ साफ। ये पियास के मारा मरत है। सुना, साँड़ का बोलता है? और का तू का है? तोका शरम ना आवत रच्चा? हम तोका साँड़ दिखाते ही। तो शरम ना आवत तोका? कौन शरम? हाँ? ये दू दू भाई अटक के मरत ही। और सहिलवा कहाँ गवा? सहिलो आवत है कुल्ला कइ के। कुल्ला कइ के का होता है? हाँ। का करत रहा नु दिन भर? अरे, खाना वाना खाए बाटे, अब कुल्ला उल्ला कइ के आवत है, कहीं कुल्ला करे तो आई। मारे यार, तू सबके साले जीव कस दे यार। चला जल्दी जल्दी काटा। सारा दुनिया साला अपन अपन गेहूं काट मार के अंदर रखत है, गोली खेलत है। अरे गेहूं आराम से कट, कउनो जल्दबाजी ना है। का करबे, एक नींद नहीं आए, सोए सोए कटबे। चिल्ला ना। ना का कह लेबे? मूड ना खराब करा, काटा जल्दी जल्दी। भाग रहा यार, तू काहे बोलते ना यार कुछ? अरे यार, इन्हन कामे का हगे खाए, ये काम है सालेन के, कहत रहे पानी उनी लेके आया, खाए वो ले है, कहता खाए के बाद हगे गया है। देखा, तू त्रेता युग के राम ना बन जा, ठीक है? हाँ, ये राम राम वाला तो है, बाड़ी ना चल पाएंगे, ये सब राक्षस जमाना है। ये अटक के मरत रहबा तो मरिन जाबे, केहू आए ना हियाँ कुछ पूछे परे। इतना कहूँ दयालु ना बाटे। और वह ना जैसे कमीना भाई, ये भाई है, इनसे अच्छा दुश्मन है। वो एक दाएं कहे कि खड़ा हो जा तोका गोली मारा। ए, भाई करा का बिगड़ा था इतना देर से? के का बिगड़ी? काहे बिगड़ रहा? तोरे लगी इज्जत पानी है रच्चो? काहे की इज्जत ना बा? बकवास करे यहाँ। काम बकवास करते ही। ये साले 3 बजे से आए ही। ये यहाँ महावीर स्वामी लग्गा डाले रही है, टाइगरवा उठ, टाइगरवा उठ। और तोके दुनो ने ना उठा सकते। अरे बढ़िया भाई करा है यार, हमको बिगड़ते ना है। तोरे लिए भाई करा बढ़िया है ना, तो हाँ। ना, तोरे डंडा ना करते ही बिना बढ़िया है। अरे तू भैया बढ़िया काटे ला जल्दी जल्दी, बराते हमका जाए के बा अभी। बराते जाए क्या है? खूब उड़ाए रहा, मुस्की मारा खूब, कामे आई है तोका। मारे यहाँ से डाई डावता है। तू यार भाई करा बहुत नीक आदमी ना आया, ठीक है कि नहीं? चला ठीक है हो, झगड़ा जिन करे, आओ चली घरे, घाम लागत है, खाए नहा लिहा जाए, ओकरे बाद फिर आए हो दूसरी टाइम, इनहू सब एक लिया जाए काऊ। तो का करे हियाँ आए, यहाँ पाला चुम्मा का आए? अरे कहे रहे पानी वानी लावे, भुलाई गए हुई इन्हन जाए दे, अब की लेकिन इस काम करे जिन। चली यार, नटोरा पहुँच गई हो, नहीं भाई करे नहीं, वो बहुत बिगड़ गई। हियाँ आया है, कटबे उटबे का गया है, हियाँ मत्था टिके आया है। ए, सुना काका, जल्दी जल्दी काट, चली घरे खाना वाना खा लिया। हाँ। अबे तो नहीं काटे है, 3 बजे से आके ये मारा था अटक के, अबे तो नहीं काटे है तू। एक चबरा मारा बहन, तो हम वही जा सीधा साधा, ठीक है कि ना? काय बारे मरबे? ते हमसे डराबे रे? बड़का भैया हो गया के ना, मतलब कि तू हमको मरबे? का रे नटोरवा? हाँ। तूने सच बात किया है का तोहन? चिल्ला ना। यार भकरा, काहे बोलते ना यार तू इन्हन सारन का, है? दिमाग चाट ले हैं हमार। इनका समझा ना भकरा। ओ का समझाइए? ओ घूरस खुदे यहाँ, उनके अकल दिमाग के को पैसे के बाटे। लइ जा सारे 3 बजे ही मार डावत हाँ। का करे? हाँ? कहाँ गए रहा तू? करे मुतै। मुतै गए रहा तू, नहर खोल दे या हुआ बात क्या है? अरे यार, खेले लागे हैं आकी हुई। तोके ना पता बाटे कि हम सबको गेहूं काटे गया ही? तू तो आजा काटे मेरे। हाँ? हाँ। तोके ना पता बाटे? चुती वाला काम करे हा? एक एक चबर मारब तोहरा सबको कान हवा हुई जाए। चिल्लाया जिन। ना का करबे तू? अबे मारब ही गिराई तोका हम, चिल्लाबे तो। ओ घूरे हाँ। उनका बड़ा भाई, बड़ा भाई माने से ई सारे मर जावत हाँ लग जाए के। का रे टाइगरवा? हाँ। जब से देखा जाए तबे से तो ये करत है ड्रामा। मारे का फारे पटक के तो। बहुत बोलत है। अरे साले, अबे साले, साले भाई, साले भाई ने कसाई है बे। तो साले नहीं के, इनको साले के बताई। रुको ना, हम तो साले के काट दे, तो जान ले, तो साले नहीं के। मर गए, साले नहीं के, रात का बताओ, साले, रात बताओ। जा देबे, चल। बहुत बोलत रहे, पगला है। तेरे बड़े भाई बना। आओ, चलिए। तेरे ये मरा भी तो लेके आया। साले लेके। वो कहावत भाई यार, गेहूं की कटाई, टाइगर की पिटाई। रहा सारे जा, जा अब गेहूं काटा हम। साले कंजर, ये भाई है, साले दुश्मन है आदमी हमार। रहा साले, हम बताऊं तोका सबका। वहीं पड़ा रहा। रहा, बताऊं तोका।